अरे नमस्कार प्रधान जी, नमस्कार। अरे नमस्कार भैया, नमस्कार। के है? हम तुम्हें सभी चिन्हत नाहीं है। अरे भैया, ये तो जब से प्रधान बन गए, हमें सभी के चिन्हू भूल गए हैं। अरे भाई, बिल्कुल भूल जाब हम, हम तो बिल्कुल भूल जाबे। पानी की तरह रुपया बहाए तब जाए प्रधानी जीता है। कौन काम बाटे, आपन काम बतावा तू। अरे यार, तू खलवा बैठा, कहाँ तू प्रधान के खटिया पे तू बैठा जात है? अरे तो प्रधान बनिया का खटियो में बैठे देबा हमके तू? देखत है यार इनके, तो जब से प्रधान बनिया सब भूल गए हैं। हाँ हाँ, देखत हैं तो एकदम पहले से बदल गए हैं। प्रधान जी, तोहसे एक काम रहा। बतावा कौन काम बाटे? हमरे गौवा में जौन संगठा के माई हैं, हमरे घर के सामने भैंस बांध देथिन, तो आवे जाए में दिक्कत होता, वही भैंसिया हटवाए देता। अरे मन हटावे वाली कौन बात बाटे? रोज सुबह जाए के उनके भैंसी के दूधवा दूह लेवा करे, उन उबिया जाए तो खुद ही हटाए लेही। अरे प्रधान जी, तू समझौता करौबा कि मार करौबा? अरे तू हमार बात नाय समझत है। जब तू उनकरे भैंसी के दूधवा दूह लेबा तो उन खुदे चर्च रही कि कौन है जगाड़ा हमार भैंसी के दूधवा दूह लेत बा, उन उबिया जाही तो खुदे हटाए लेही। एक काम करा प्रधान जी, ना दूसरा रोड बनवा दे, हम सब दूसरे रोड से आवा जावा करी। एक काम करा, जौन तोरे घर के पिछवा से हम एक रोडिया बनवाए रहे, ओमा थोड़ा जंगल बाटे, वही साफ करवाए ले, तो वहीं से आपन आवा जावा करे। अरे ती तहार काम हवे साफ करवावे कि हम साफ करवाबो के? ई हमार जिम्मेदारी ना हवे, प्रधान के जिम्मेदारी ई होत हवे अगले आवे वाले 5 साल में जीते के बाद हमके का करे के बा। अरे तो तू ई साल जीता, तू ई साल देबा कि तू अगले साल देखत है कि जीते के बाद हम का करब? ई दैया कुछ करे ना पावत है, अगले साल के जुगाड़ में है तू। अरे प्रधान के काम होत हवे अगले आवे वाले 5 साल में जीते के बाद हम का करब, वर्तमान ना देखे जात। प्रधान जी, लागत बाटे अब तू दोबारा वोट जितवैया ना है। अरे यार, तू जीते वाली कौन बात करत है यार? फिर पैसा फेंका, फिर जनता हमरे तरफ मुड़ जाए, फिर हमरे वोट दे। तो जाहिर सी बात है, जेके हम पैसा दे वोटिया हमइन के मिले। आजकल जमाने में रुपया खेले हुई गवा बा। बतिया तो सही कहत है प्रधान जी। उ तो अगर हम तोहें पैसा दे, तोहों तो वोटिया हमइन के देबा। अरे यार, तू कमो तू करवाउबा कि तोहरे हम रुपये से खाली आई जाबे? हर बात पे पैसा पैसा बतावत है। अब ई सिलसिला हमेशा जारी रहे, रुपया फेंका, वोट दे, काम होई चाहे न होई। तब काम न होई भाई? काम न होई पाए भाई, हम खुदे एकदम अबे ठंडे में हम चलत है, काम उम होई पाए न को पैसा का भाई। तब भैंसिया तू हटवाई न पउबा, जौन हमरे घरे सामनवा बान्हत है न? नाई भाई, सब में हम हाथ होथ लगाउब ना, तोरे घरे के मैटर हो, तू सबे आपन समझा। जैसे प्रधान के काम ई होत कि जैसे मान ला गाँव के मेहरारू ओहरारू भाग गए, तो के मतलब पकड़ के लियावा, कहाँ गई बा, कहाँ नाय, प्रधान की सब काम होत है। यही सब में तू अगवे रहबे। अगर तू कहबा भाई, जैसे रिपेयरिंग वाला काम हो गया, तो हम मान ला करवा देब, काहे ओमन पैसा वैसा ज्यादा ना लगे। और कहा जिमन पैसा ज्यादा लगे, तो ओमन हम हाथ ना लगाई पाउब। का करें, हम खुदे हम माइनस में चलत है। कैसन तू माइनस में चलत है? अरे, तो ओटिया में हम एक एक आदमी के हम 5-5 हजार रुपया दिए हैं। हम पहले आपन पैसा कुल वसूल लेब, जब हम प्लस में होब, तब आगे काम होए। तब तू अब अगली बार तू प्रधानी, अब तू जीत चुका, चला। अरे यार, जा तू सबे आपन काम करा, सुबेरे सुबेरे दिमाग बिना फालतू चाटे है हमार। चला होई, प्रधान कोनो काम कहन ना है। हाँ हाँ, चला, इनकर बोली भाषा तो सब एकदम बदल गवा। भैया, अगर वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर दिया और चैनल को सब्सक्राइब कर लिया।